यार, दिमाग खराब होइ गया है। का परेशान है मजनुआ? अरे यार, ईद के कपड़ा लिए घूमी था, 10 दिन बचा है ईद, हम कहिया कपड़ा पहिनब जब सीन नहीं जाई? कौने टेलर के यहाँ लेके गए भाई? पूरा गौरा तो घूम डारे। भाई, इलाहाबाद बैंकवा के समनवा कुमार टेलर है। हाँ। उनके यहाँ लेके जा। हाँ। और तुरंत ले ले। सिल दिए तुरंत? हाँ, तुरंते सी दे, लेके जा तो। ठीक है, तब जाई। हाँ, जा। अभी मजा आएगा ना भिड़ू। हे टेलर साहब, खाली हो? हमार कपड़ा सिए के रहा। कौन है बे? बड़ा जल्दी कहि दो भैया, चांद रात के आवे के चाही। अरे टेलर साहब, काहे गुस्सात हो? 100-50 ज्यादा ले लो, लेकिन कपड़ा सिल दियो ना, हम ईदिया का पहिनब। अरे ठीक है, अगर इतना रिक्वेस्ट करत हो तो लाओ कपड़ा दियो, नाप ली थे। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? भाई, यहाँ पे क्या हो रहा है भाई? यहाँ पे क्या हो रहा है भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं? भाई, ये क्या हो रहा है भाई? होई गए, ठीक है, नाप लिए ना, जाओ, ले लो बाद में। हमें ई बताओ, 100-50 के हम ज्यादा दीत है, हमें आजे दे देते तो ना ठीक रहा? अरे इतना जल्दी है भैया, तो एक काम करो, जाओ आधा घंटा घूम टहर के बजरिया में आओ, सिल के रखी थे, जाओ। टेलर साहब, 40 मिनट होइ गए, कपड़ा सिल गए हमार? हाँ, रेडी है। लाओ तब दे दियो। हेलो, चेक करो पहन के। नाप सकी थे ही? हाँ, पहन, पहन। बस, बस। रुको जरा, सबर करो। टेलर साहब। का है? अरे, ई कुर्ता सिए हो कि प्लाजो? अरे बच्चा, हमें 100-50 ज्यादा दे रहे हो, ई नाते तोहार कुर्ता बढ़ाए के सिले है, ताकि अगले साल ईद के कुर्ता ये पहिरे हो। वो अलग ही लेवल का बंदा था।